बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाही न आवति बा। हो बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाही न आवति बा। कहई मदाही न आवति बाई, कहई मदाही न आवति बाई। हो बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाही न आवति बाई। बूढ़ा काटई गरम जलेबी, कहई मदाही न आवति बाई। हाँ बहिनी, एक जनी रही बूढ़ा माई। हाँ बहिनी, एक जनी रही बूढ़ा माई। त एक जनी उनका दीही जलेबी, कहीं लिया बूढ़ा जलेबी खाए लिया। त बूढ़ा काव किही जलेबी बहिनी, छत्ता का छत्ता खाए जाती हैं, खाए जाती हैं। जब वही पूछी कि बूढ़ा जलेबिया कैसी बाय, बढ़िया बाय जलेबिया, खुशी का मारा बहिनी पूछी कि बूढ़ा हमार बड़ाई करिहैं अब्बे। त बूढ़ा का कहती हैं, का जनी कवन मेर बाय, मदाहिन मदाहिन आवती बाय, नीक ही नाई लागती बाय। हाँ बहिनी, खाए जाती हैं बूढ़ा, मानत ही नाई है, गबर गबर खाए जाती हैं छत्ता ही छत्ता। आ कहती हैं कि मने नीक नाई न जलेबिया, मदाहिन आवती बाय। हाँ? ऐसे बहिनी हमरे बूढ़ा हईन, हाँ। केतरौ बहिनी नीक वनका बनाई के दई दियबू, केतरौ बढ़िया रच के बनाई के वनका दई दियबू, चाहे बहिनी फरा जाउरी बनाई दिया, चाहे बहिनी कौनो मिठाई बनवाई दिया, पकौड़ी सकौड़ी बनाई दिया बहिनी, गोस मछरी बहिनी, कुछो भी बनाई के वनका जब तू दई दियबू, अपने मन से बढ़िया रच धच के बढ़िया मन बनाई के दियबू बहिनी ना, तब हम कौनो न कौनो फीह वहाँ जरूर निकाल दई हैं। खने नमक कम बाय, खने नमक ज्यादा बाय, खने मिर्चा कम बाय, खने मिर्चा, बहिनी मने में कौनो न कौनो गलती वहाँ जरूर निकाल दई हैं मिस्तिया का। हाँ, ई ना कहिहैं कि दुल्हनिया बहुत बढ़िया बनाए है, बहुत बढ़िया बनाए है, मजा आई है, यस कब्बो ना कहिहैं बहिनी। सिवाय वहाँ गलती हेरिहैं, गलती निकालिहैं। हम देखात यही बहिनी, ये समानई के ऊपर ना हमार देहिए सुलगत है, हाँ। ये मना कहत है ना बहिनी कि जवन देहे रही उहो छोड़ के खाए ली, दियबे ना करी। ये नहीं क्या? हम तो कही थी बहिनी, जवन पावे तवन खाए और नखरा ना करे दियस के नौटंकी। हाँ? क्या लिया बहिनी? खाती रहे जलेबी और तोहरे सबसे बतलाए लाग गयो, भुलाई गयो जलेबिये। अरे बहिनी, अरे बहिनी, कलिहाँ बूढ़ा गई रही हमरे बाजार, हाँ, त कहे रहे बहिनी बूढ़ा से कि अम्मा जलेबी ले आई का आधा किलो। त कलिहाँ बूढ़ा उहे जलेबिया लाए रही बहिनी बजरिया से। बहिनी खावत होगा। बहिनी तीन चार जलेबिया हम निकाल के धाई ले रहे पहिले चराई के। वही छपरवा में टांग दे रहे बहिनी वसरवा में। बहिनी वही आई खाती है लइके। अरे बहिनी जलेबिया बसियाई जात है बहिनी ना, मने, बहिनी लाई के खरीद के धरे रहा संझवा के, और जब सुबेरवा खा बहिनी त और मजेदार लागत है, हाँ। बढ़िया गुलगुला किनाए होई जात है बहिनी फूल के, बहुत बढ़िया लागत है, हाँ। हुए धरे रहे बहिनी, वसरवा में टांगे रहे। देखा बहिनी, ललकी दखिनाही कुली भेरान रही टहली में, अब बूढ़ा नाई रही, अब के हम लावा निकाल के ही लागे झटक ही दी, हाँ। नहीं तो देख लेइहैं तो कहिहैं, या देखा, या देखा बड़की दीदी चोराए के धरे रही, अकेले खाती हैं। ऐसा बा बहिनी, केहू देखत नाई ना, अकेले झटक दी मजे से, हाँ। गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, बिचाई पिया मेलवा में, बिचाई पिया मेलवा में, गुरही जलेबिया बिचाई पिया मेलवा में। बहिनी, जलेबी तो हमें बहुत पसंद बाय, हाँ। मिठाई में जलेबी सबसे बढ़िया। बढ़िया बहिनी, खात चला जा मजे से। ना ज्यादा सस्ती मिले, ना ज्यादा महंगी, बढ़िया रस भरी जलेबी, रसादार खाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। हाँ? अरे मोरी माई रे माई, दखिनाही आवती बाय का जाना। अरे मोरी बहिनी, लावा हाली हाल खा ली जलेबिया बहिनी, हाली से झपट दी, हाँ। नाई दखिनाही देख ले बहिनी तो का कहे। अरे भागा जिज्जी भागा, खटिया पर से भागा जिज्जी। अरे मोरी बहिनी, का आवा रे? ए बड़की जिज्जी बगल हुआ जिज्जी, रजइया ये फैलावे के बा खटिया पे। भागा जिज्जी भागा, बड़ी गंभीर बात है, धोए के लावा जात बा। अरे मोरी जिज्जी, बहुत गंभीर बा। अरे ले आओ, ले आओ, ले आओ, ला फैलाओ, फैलाओ दखिनाही, फैलाओ। चल दखिनाही, चल, चल खटिया पे लेके चल रजइया, बड़की जिज्जी हट गई। अरे मोरी दादा, बड़ी गंभीर रही रजइया। करे ललकी दखिनाही, रजइया धोए के लावत ह तोल है नहीं? आ तो और का बड़की जिज्जी, भिनौखवा से तो इहे तो धोआ जात रहा हमहू ललका जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हमरे सब कहाँ आज बढ़िया घाम खुला बा। चला कुली कपड़ा लत्ता जवन बाय धोए डरावा जाए, रजाई गद्दा सब झुराई जाए। बहुत सही करे रे तुमने, बहुत सही करे। ए बड़की जिज्जी, इहे ना जिज्जी, जितना बस साल स्वेटर बाटे, पैजामा सैजामा, इनर पीनर, कुली जिज्जी, कुली हमरे सब हमहू ललका जिज्जी धोए डरावा जात बा आज। बढ़िया चकाचक घाम खुला बा जिज्जी, कुल झुराई जाए। वाह ललकी दखिनाही वाह, आज त बढ़िया काम करत यह दोनों जानी। अच्छा चल दखिनही चल, चल अब स्वेटरवा धोवा जाए, स्वेटरवा। ये बहुत कपड़ा छाँटे के बाय। चला ललका जीजी चला। देखियो बहिनी, देवरानी हुए त अस। हाँ, देखत हया बहिनी, हम भिनसारे से कौनो टहली नाई करे हई। मुला हमार देवरानी है, हमार पटियैती नाई करी, हमार हैमस नाई करी बहिनी। घर के कुल टहली करी, खाना पीना बनाई, दुइनो मिली। अब दुइनो मिली मिली के कुल घर के कपड़ा लत्ता छाँटती हैं, बिछौना छाँटत धोवती हैं। ई नाई कहीं कि बहिनी, बड़की जीजी कुछ नाई करती हैं, त हमहू कुछ ना करबै। इतनी बढ़िया समझदार हमार देवरानी हैं। अरे ए बड़की जीजी! हाँ, का बा दखिनही? बड़की जीजी, रखाए रहू रजइया, देखे रहू, नाहीं त कुकुर उकुर आवे मूद के चला जाए। हाँ, हाँ, ठीक बा, हम यहीं बैठ के देखब। टेंशन ना लिया जा, दुनो जनी छाँटा कपड़ा, हम रखावत है बैठ के। हाँ बहिनी, कुकुरवा हैया काटे बहुत उतापात करत है। चला, हमें काव करहिन का बाय, बैठी रही यहीं बैठे बैठे रजइया रखाई। अरे मोरी बहिनी, केतना जाड़ा होत बा। सोझे बयरिया लागत बा बहिनी, सोझे बयरिया। साला स्वेटर नाई लाए हई। बहिनी, बढ़िया घाम खुला रहा, वैसे चली आया, भुलाई गया साला स्वेटरवा लिए का। ई दुल्हनिया कुछ हमका ओढ़े को नाई देहे बाटे। अरे बहिनी, ऐसे रहे तब तो बहिनी हम सिकुड़ी जाबे, सिकुड़ी। अरे मोरी मैया हो मैया, सरर सरर कनवा कहीं हवैया हरी जाती बाय। दुल्हनिया, ए दुल्हनिया! का बाय हो बुआ? भक्ति बौरानी, इतना जोर जाड़ होत बाटे, कुछ जनाए परत है तोहका कि नाई? दौड़ा लेके आवा, रजाई वजाई दिया हमका ओढ़ी। बहुत जोर जाड़ लागत बाय हमरे, ऐसे ठंडी लागे ना तब तो हम मरी जाबे। ए जा बुआ, मरे के काहे कहती यहाँ? ऐसे कैसे मरी जाबू? वही जवानी बढ़िया टनटना है, वही जीबू 50 साल। अच्छा माई, खड़ी होइके अब टपाही ना करा, दौड़ा रजइया लइके आवा दिया हमें। जाड़ लागत बाय हमरे बड़ा जोर। अरे बुआ, कौनी रजाई लाई कहाँ से? एक्कै ठो रजाई बाटे घरे मा। वो कहाँ मा ढकेलवा के पापा ओढ़ी थी। आ लाई के दी तुहैं। अरे तोहरे घरे में एक्कै रजाई बाटे? जब रिश्तेदार आइ जात है त उनका काव दिया थू, काव ओढ़ावा थू? कि ऐसे झूरे ओलार दिया थू उनका, जैसे हमका ओलारे यहाँ। अरे नाही बुआ, रही एक ठे रजइया। रजइया तो रहबै करी, मुला वही टाँड़वा धइ देहे रहे हैं। मुसवा हैया काटे कुल काटि डराए। एकदम काटि के ओका छलनी कइ देहे हैं। जहाँ रोइया वहाँ भरी रही, कुली खाइ लेहे हैं, बस वही खोलिए खोलिए बाय। अच्छा जा लाई के हमका रजइया दे, चाहे जहाँ से लइके आवा। हम ऐसे झूरे ओलरी रहबै? अच्छा रहि जा बुआ, रहि जा, इंतजाम करी थी बुआ, रहि जा। हकै हम आवे लागियो बहिनी हियाँ इनके घरे। ओढ़ना ना बिछौना। ए बुआ चुपाई मारे रहा, कहत है बेवत्ता करती है हम। दौड़ा हारी लेके आवा। सैया के साथे मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे रजैया में। आहा, अरे मोरी बहिनी, कहूँ पकौड़ी छानती बाय का जाना, बड़ा बढ़िया महकत बाय। हाँ, हाँ, यही वरिया से आवत बाय सुगंधिया। हाँ? का जनी बहिनी, हगनवा के दुल्हनिया छानती बाय पकौड़िया। अच्छा रहि जा बहिनी, देखी तो। चली हमहू वहीं ने पाई। अब भाई के जान दुई चार पकौड़ी मिलिन जाए खाए का। बड़ा बढ़िया महकत बाय। कैसे बनी रामा, कैसे बनी सिलौड़ी बिना चटनी, कैसे बनी सिलौड़ी बिना चटनी, कैसे बनी? यह देखा बहिनी, मिल गई रजाई। मरी जान बहिनी, बड़की दीदी बढ़िया छाँट धोए के फैलाए हैं। कि झुरानी बाय? हाँ? हाँ बहिनी, झुरान तो बाय। केहू हइयो ना यहाँ यार, आरी बगल। हउ अरिया केहू नाहीं देखात है। हाँ बहिनी, सब वही घरहिन मा यहाँ भीतरिया मा। लावा बहिनी, बढ़िया मौका बा, यह रजइया लइके निखरी कर लेमा। दे दी अपने बुआ का, बढ़िया मजे से सोवै रजाई ओढ़ि के। ए बहिनी, केहू जनी चुगली ना करी हो। मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली। कैसे बनी रामा, कैसे बनी सिलौड़ी बिना चटनी, कैसे बनी पियाजी बिना पकौड़ी, कैसे बनी सिलौड़ी बिना चटनी, कैसे बनी? हे ललका दीदी, चला घमवा हियाँ, चला गबा, चला, रजइया अब छता फैलाए आवा जाए। आ, चल दखिनाही। अरे, रजइया का होई गे रे दखिनाही? ए ललका जीजी, उहे त हमहू देखती हई। रजइया का होई गवा? यही खटिया त फैलावा ग रहा ना जीजी। हाँ रे दखिनाही, कवन उड़ाए लइ गा रजइया? कहाँ गई बड़की जीजी? बड़की जीजी त हियाँ बैठ के रखावत रही रजइया। ना त बड़की जीजी हियाँ है ना रजइया बाय। जीजी, ए बड़की जीजी। अरे का बाय रे ललकी दखिनाही, दुनो मिला मुँह फुलाए यहाँ, अँखिया लाल लाल। बड़की जीजी, हमरे सब का कहे रहे तोहका? अगर है ना जीजी कि यहीं बैठ के रजइया रखायो। अरे त का भवा, रजइया रखावत त हई। कहाँ बाय रजइया, रजइया रखावत यहाँ त। अरे मोरी मैया, का है ये रजइया? यही तो फैलाई रही खटियावा पे। का होई गवा ललकी दखिनाही, का होई गा रजइया? यही तो फैलाई रही। देखी जिज्जी, रखावत तू रहू, पूछत यहाँ हमसे, कवन मेर तू रखावत रहू जिज्जी कि तोहरे अँखिया के सामने वैसे कौनो उठाई ले गा रजइया? आही रे मोरी मैया, अब का हुआ है बहिनी? गजब बहिनी, गजब जग जमाना आई गवा। रजइयो चोराई लई जाती हैं बहिनी, भतार काटिन, रजइयो के डाँका परत बाय।